लइके चलो, हमें कुल खरीदवाओ, हाँ नहीं ताओ। हाँ बहिनी, एक ठो हमार देवर बाटे, देवरानी का हमरे खतम नाहीं होए पावत है, पैसा लाए के भर देत है भर। एक ठो हमरे हैं, बोला करो मांगा करो तो ना दीहैं, अपने से काव लाए के दीहैं, नदीगाड़ू नहीं कहे। हे हो, उठो हो। का हो रे मलकिनिया? अच्छा नींद आवत बा, परेशान कियो। हटो बाहर जाओ, हमें सुते दियो। सूते उते ना दियबै, हमें लेके चला बजारे। हमार लाली, लिपस्टिक, बिंदी, सेनुर, टुकली और साड़ी वाड़ी कुल घटा बढ़ा बाटे, चल के हमार कुल खरीदवाओ। देखो मलकिन, अभी हमरे पैसा ना बा तुहें बजारे ले जाए का है। तुहें ले जाए बजारे मतलब ना 10,000 जेबी में धई लियो। तोहार लाली लिपस्टिक कैसे नाहीं हमें पड़त है 200-400 में, कम से कम 10,000 का फटका लगावत ही। अच्छा, हमरे दाई तोहरे जर सुलुग गए, 10,000 रुपया तोहरे नाहीं आटत बाटे। अब तोहर माई कुछ और फरमाइश कइ दीहैं, एक ठू करिहैं, चार ठू लाए के आगे धई देबो। छोटका भाई तोहर 500 रुपया मांगी, 1000 रुपया देबो। हम मांगब अब्बा 200 रुपया, तो 50 रुपया, 10 रुपया थमइबो। बहुत होशियार है हो तू, जाने? हम कुछ जनते नाहीं, हमें लेके चलो तो चलो। जाओ मटकाओ, पैसा रखे हो तो जा अपन ही बाजार के आओ, हमरे लगे नाहीं बा पैसा तुहें बाजार ले जाए भरे। नदीगाड़ू नहीं कहे, आओ हमें खाना दे दो, पानी दे दो, खूब अच्छे से तुहें दियबै, तोहार सेवा करबै, पकड़ कहीं मुंगरवा से खून न दिए तो हमरो नाहीं मटका नाहीं। हाँ, सारा कमाई ले जाए माई के हाथे में दे दीहैं, और माई है खाली बस उनके एक ठू बेटवा, एक ठू पतोह बाटी, एक ठू बिटिया बा, बड़की पतोहिया तो जर सुलुग गए बाटी, ए नहीं तो गुस्सा लागत बा हमरे। नदीगाड़ा नाहीं लेके जाई, कहियो फुसलाई पड़लाई तबे जाई, ऐसे ना जाई। 2 दिन बाद। गेहूं में इतना सरसों होई गए बाटे, पतोह हमरे है नी नाई कहती कि टाइम वाइम निकाल के जाई खेते बारी में इसी कुल घास घूस उपार लाई, लेकिन नाई, कुल हमरे नावे लिखा बा ना। थकी गए ना आज तो हम। अरे अम्मा, ई कुल ते काव करत रहत है? जौन देखत है बेटवा, जब तोहरे मेहरी ओहरी का तुहे नाई सूझत है कि खेते में इतना सरसों होई गए बाटे, जाई के उपार लाई, तो हम तो करबे करब, हम तो बैठी है ना करे खत्ती। अरे अम्मा, ते ई कुल ना करा कर, छोड़ ई कुल झंझट मारी, जेकरे सोरा दई कर्ज करी, ते करी धरी। हम जौन कहत हई, ओका सुन अम्मा ध्यान से। का माई पुता बतुआथिन हो? का कहत है बेटवा, बोला। माई हो, प्रयागराज में 144 साल बाद महाकुंभ के नहान लाग है, तो सोचत हई तुहें लइके चली नहान वहान कराई दिए। अरे मैया, अपने माई प्रयागराज कुंभ नहान करावे लइके जात बाटिन। सही में बेटवा हमें लइके चलबो? गउँवा कुल मेहररुआ जात रहिन, हमरा मन कहत रहा, लेकिन फिर यह सोचत रहन कि तोहार खर्चा बर्चा बहुत ज्यादा होई जाई, ई नाते हम कुछ बोल नाहीं पावत रहन। अरे माई, ते खर्चा उर्चा काहे टेंशन लियत है? तोका नहान भी करवाइब, मेला में जौन भी कुछ कुछ तोका खरीदे के रही, उहो कुल खरीदे लिहे दिहे। हाँ, पैसा कौड़ी टेंशन ना ले अम्मा, तोर बेटवा बहुत पैसा कौड़ी धरे बा, बहुत कमात है। हाँ, हाँ बेटवा, खूब शॉपिंग करबै, कम से कम 50 से 60 हजार रुपया लेके चले आओ। अरे अम्मा, 70,000 ले चलब, ते 50-60 हजार कहत है, 70,000 रुपया लेके चलब, जौन ते कहबे तौन तोका हम खरीद के दियाबै, ठीक है? हाँ, बस ते तैयारी कर, बिहान नहीं परो 2 दिन के बाद ना निकला जाई, चला जाई हमहू तुहू। ठीक है बेटवा। यार तू नदीगाड़ू, लाली लिपस्टिक बिंदी खरीदे भरे का हमरे पैसा नाहीं रहा तोहरे, और अपने माई दाई 60-70 हजार रुपया लेके जाबो कुंभ नहुआवे, और जौन खरीदे के रही तौन खरीदवेबो अपने माई के। बताओ, देखा ई कैसन घर ही में दुई अखिया ही करत बाटी। माई के ऊपर 70,000 रुपया खर्चा करिहैं, आ हमरे ऊपर 10,000 रुपया नहीं। हमसे ज्यादा माई के महात है। चलो माई, तब पैकिंग वैकिंग कराओ, चलो। ठीक है बेटवा, चलो। जा, जा बुढ़ना, पैकिंग वैकिंग कराओ। जब हम जाए दियब तुहें कुंभ नहाए, तब ना जाबू। चार से पाँच साड़ी रख लीत है, एक ठो नहाई के पहिनब, और एक ठो पहिन के बजारे जाबै, और दुई ठो एक्स्ट्रा तीन ठो धई लीत है। हाँ, के जाने कहूँ और बेटवा हमार घुमाई दिए, लइके जात बाटे तौ। हाँ, हाँ, बहिनी जाई, हमहू कुंभ में नहाई ली तनी, हमहू पुण्य प्रताप पाई जाई। हाँ, बेटवा फिर हमें लइके जाई बजारे, खूब बढ़िया बढ़िया चीज खरीदब, महंगा महंगा ब्रांडेड ब्रांडेड वाला चीज खरीदब। कम से कम अपने बेटवा के पचासन हजार रुपया खर्चा करवाईब। हाँ, बेटवा हमें लइके जात बाटे तो खर्चा नाहीं करवाईब, जरूर करवाईब। बुढ़ना, जइहें कुंभ में मेला शॉपिंग करे, ब्रांडेड ब्रांडेड चीज खरीदे। जब ई तहार पतोहा तुहें पहुँचे दिहे कुंभ मेला तक, तब ना तू ब्रांडेड वाला चीजिया खरीदबू बुढ़ना। 12 बरिसिया के बाद हे बेटवा कुंभ मेला घुमाई दा, मेला घुमाई दा बेटवा, मेला घुमाई दा। 12 बरिसिया के बाद हे बेटवा कुंभ स्नान कराई दा। अरे मोरे मैया रे दादा, हम तो लुटि गयन, बर्बाद होई गयन रे मोरे मैया। ए दुल्हनिया, ई कैसन रोवत बाटे? का भय? अरे सासू अम्मा, अरे मोरी अम्मा, ई बताओ हम्मे, का हम सुंदर नाई हई? बहुत सुंदर है दुल्हन, बहुत सुंदर। बतावत है नदी गाड़ू, बतावत है तुहाँ हम। दूसर मेहरारू लइके अइबा, हमरे सोना जैसे पतोहिया के तू मोटकी भैंसिया कहत बाटे। हमार ई पतोहिया हीरोइन से कौनो कम ही? ई सुग्गा सागर पतोह का हमरे छोड़ के दूसरे मेहरारू से बतुआथिन नदी गाड़ू। जहाँ हमारी पतोह गोड़ रख दे, वहाँ दल्ला दल्ला जमीन हुआत है। वह जाथिन दूसर मेहरारू आने, उनका नदी गाड़ू तो हम बतावत हई। ए अम्मा, तू तो कुंभ जात बाटू ना, तो का बतइबू उन्हें? लेकिन तू टेंशन ना लिया, उम्म कुंभ फलानी अब ना जइहैं, अब उन्हें यहीं खूनिहैं, खून के ना उन्हें लाइन पे लइके अइहैं, तब जइहैं कुंभ नहाए। टेंशन लियो ना, उनसे हम बात करी था। रोओ गाओ ना दुलहिन, तू रोओ गाओ थी, हमें अच्छा नहीं लागत बाटे। तू रोओ गाओ ना, तुसे सुंदर ई दुनिया में केउ बाटे नहीं। हाँ, बताइ दी था ना नदी गाड़ू के जाई का हम। ठीक है सासू अम्मा। चला, जाल में तो बूढ़ा के फंसाई लिहन, अब चली अपने बलमू लगे। हाँ, उन्हें भी फंसाई लिया। जानत हू बहिनी, मर्दन से जब आपन बात मनवावे के रहत है ना, तो उनके पेट के रास्ते से गुजरे के पड़त है। हाँ, अच्छा अच्छा चीज अगर उन्हें बनाई के खियाई देबू ना, फिर चाहे जौन कहबू, मान जइहैं मान। यही नाते ना, उन्हें खरती हम ढुंढा लइके आई, लाई के। बड़ा नीक लागत है हमरे बलमू के, हमरे हड़पंप के। लाई के ढुंढा खियाई के अपने जाल में इन्हें हम फंसाई ले, फंसाए। जौन अपने माई के लइके जात ही न कुंभ नहुआवे, देखी त कैसे लइके जइहैं। हड़पंप जी, हे हमार हड़पंप जी। अरे मलकिन, तू कहाँ यहाँ आई गयू? हम ना आई त और केउ आई का तुहे दाना पानी देवै, हैं? और केहू चिंता फिकिर बाटे हमरे सिवा तुहे ई घर में केहू का? मने सुबेरे से खेते में आई के पानी चलवावत बाटे, न तोहरे भाई के सूझा कि अपने भैया के ले जाए तनी दाना पानी दे आई, न तोहरे माई का। त हमरे नहीं सूझी, हमार परिवार हो, हमार हड़पंप हो। अरे मलकिन, छोटका भैया के जनबे करत ही, अभी अतना बुद्धि उद्धि नाई बा, लड़कई बुद्धि बा, लड़कई। लड़कई बुद्धि नहीं कुल बाटे, बना बउरहा है इनमें। दू दू ठो लड़कन का बाप है, लड़कई बुद्धि बा उनका। ए सुनो हमार हड़पंप जी, जब तोहरे माई के नाई सूझत है कि हमार बेटउआ बड़का एतना दिनों रात खटत है, ले जाई देखी कहाँ बाटे, दाना पानी दे आई, उन्हें तो बस खाली आपन छोटका बेटवा, छोटका बेटवा देखात है। हाँ, और तू नाई देखात हो, तू ही है खाली बस माई माई की हेरात हो, माई नाई तू है हेरती। चुप रह, हमरे माई के बारे में कुछ बोल मत। खाए के लेके आया है कि आके ताना बोली सुनावे? हाँ, देवे खाए पिए का कि नहीं जो लेके आया है? पत्ते घुसका बैठे देबो कि नहीं हमहू खाए? पत्ते घुसका हमहू बैठी तब तो खाबो, कि से खड़े खड़े तुम्हें पकड़ाई दिए? लाही तो देबे करब ना खाए के, लियो खाओ। ए हो, जानत हो, दू दिन पहले हमें उधार सड़प्पा भौजी मिली रही, सड़प्पा। हाँ, तो का भाई मिली रही तो? अरे, तो हमें सड़प्पा भौजी ना ऐसन बात बताई है तोहरे माई के लइके, अब सुन लेबो ना तो धरतिया फाटी समाई जाबो। आई तब रहे दे, हमें ना समाए के बाटे धरतिया में। अभी हमें जाए बा कुंभ अपने माई के लइके। तो काहे अखिया मून के अपने माई के ऊपर भरोसा किए है? तनी हमरो बतिया सुन लियावा करो, एक आध दाई। काहे कि मटको, हमें अपने माई के खिलाफ ना कुछ भी नहीं सुने का बाटे। सुने का पड़ी, तुम्हें सुने का पड़ी। जौन आँख मून के बंद कइके अपने माई के ऊपर इतना विश्वास किए हो, तहार माई तहरे साथे घात करत बाटी, घात। सारा कमाई ले जाए, ले जाए के अपने माई के जौन हाथे में दियत बाटे ना, तहार माई ले जाए के ना तहरे भाई के नावे कुल जमा करत बाटी, जमा। समझो? बिहान के जब तू मंगबो ना, तो हाथ ऊपर कइ लिहे, कहिए, "भैया, हमरे लगे नाई बा, खर्चा होई गए।" हाँ, तुम्हें मालूम नाई बा, तोहरे पीठ पीछे ई घर में का का गुलगुला पाकत बा। का कहत है? का कहत है कि माई ले जाए, ले जाए पैसा छोटके भाई के नावे जमा करत बा? उहे तो हम कहे चाहित है हमार हड़पंप जी कि सड़प्पा भौजी मिली रही दुइ दिन पहिले, कहत रही कि तहार बूढ़ा ना बैंक में हमें मिली रही तोहरे देवर के साथ में। हाँ, तो तहार बूढ़ा तोहरे देवर के नाम से पैसा जमा करत ही। अब तू ही दिमाग लगाओ, देवर बबुआ तो फूटी कौड़ी कमाती नहीं, तोहरे टुकड़े पे पलाथिन, वनहू उनके मेहरारू, उनके लड़के बच्चे, तो कहाँ से पाई गई बूढ़ा इतना सारा पैसा, हैं? कहाँ से पाई गई? कहाँ से तोरे छोटके भैया के जमा करत बाटी नाम से? आखिर जौन कमाए कमाए अपने माई के दिए थे, उहे न पैसवा हुए, हैं? सही कहत बाटे मलकिनिया ते कि झूठ कहत है? नहीं, हमरे बतिया तुहे नहीं भरोसा बाटे का, हैं? हमें तोरे बाती पे भरोसा नाई बा मलकिनिया, हम जाइत है सड़प्पा भौजी से पूछे। हाँ, अगर वो कहिए कि हाँ तहार अम्मा का हम देखे रहन, तब मान लियब हम। हाँ, जाइत हम ही लागे। अरे मोरे मैया, ये तो जात बाटिन सड़प्पा भौजी लगाए, और सड़प्पा भौजी ऐसन कुछ कहले नहीं है हमसे। अरे मोरे मैया रे, अब का करी? एक काम करी थे, सड़प्पा भौजी लगे ये पहुँचे, ओसे पहिले हम पहुँच जाई थे। और सिखाए पढ़ाई के पक्की कइ दी थे सड़प्पा भौजी के। हाँ, कि हमारा मर्द आवत बाटिन, ऐसे ऐसे तू बोल दिहू। ऐसे ही करी थे, नहीं तो हम फंस जाबे। हाँ, और ई शॉर्टकट रास्ते से हम जाब ना, तो उनसे पहिले हम पहुँच जाब उनका घरे। हो मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया, सासू क्या खा के इनको पैदा किया, सासू क्या खा के इनको पैदा किया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया। अरे या सड़प्पा भौजी, सड़प्पा भौजी। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, एतना का दौड़त दौड़त आवत बाटिउ दादा, कुकुर उकुर दौड़ाई लिहिस का तुहैं? कि केहू के घर में मिसी कुछ चोराए वराए के लइके भागी हो, सब तुहैं पकड़त बाटे, हैं? का भय? अरे बहिनी सड़प्पा, अपने खान जाने हू का? सबके घर में चोरी चमारी करी, सबके खेते बारी में। हमरे घर में वैसे झरा भरा बाटे, रात बिरात आवत हू चरावे अपना। अरे मोरे मैया, कहियो ई मोटकी हमें देख लीस का कि एकरे घरा से हम कंडी चोराए के लइके आएन, लकड़ी चोराए के लइके आएन, टमाटर रखा रहे किलो ले, ओका चोरा लाएन, हैं? नून के डब्बा उठा लाएन, कहियो देखे रही का? हे बहिनी सड़प्पा, हम तोहे लगे ना बहुत जरूरी काम से आए है। वो हरियन ना केहू से बतुआ, बाद में बतुआई, पहले हरियन हमार सुन लिया। का हुआ बड़की जिज्जी, का सुनावत बाटिउ? ए बहिनी, हमार ना हड़पम्प आवत हइन, हमार हड़पम्प। तू से पूछे कि हमरे माई का बैंक में देखी हो हमरे छोटके भैवा के संघरी, तो बस तुम्हें खाली एतने बोले के बाटे कि हाँ, देखे ना तोहरे भैवा के संघरी तोहरे माई के बैंक में, और तोहर माई पैसा जमा करत रही तोहरे भाई के नाम से। हाथ जोड़त है सड़प्पा बहिनी, बोल दिहु, बोल दिहु, ऐसे हमार बड़ा फायदा हो जाई, बहुत मदद कर देबू हमार अगर जैसे कह देबू तो। अच्छा, तहार तो फायदा हो जाई, हमार का फायदा होई अगर जो हम ऐसे करब तो, हैं? तोहरो फायदा होई ना, तोहरो फायदा होई। आइबू हमरे घरे, आलू उलू तुम्हें एक आध किलो दे देब, 2 किलो दे देब, कौरू और के खाई लिहू अपन। नहीं बड़की जिज्जी, हम आलू उलू ना खाबे, हमरे आलू ऐसे महद अधिकार भय बाटे, हमें आलू उलू ना चाही। अच्छा ठीक बाटे सड़फा बहिनी, तो उ ले लिहू हमसे 200 रुपया। अच्छा बड़की जिज्जी, हम 200 रुपया में बिकाऊ लागत है तुम्हें, हैं? हमें 200 रुपया ना चाही। अरे सड़प्पा, तब मुंह खोल के मांगती हो नहीं, तब 500 रुपया तुम्हें दे देब, लेकिन हमारी कमा कह दे बहिनी। नहीं, कम से कम हमें 2000 रुपया देबू, तब तहार काम होई, ना तो हम ना करबे। हाँ, हम तो कह देब कि तार मेहरारू आरी हमें ऐसे ऐसे कहवा बोलत रही। अरे घुपटारी भतार काटी बड़ी ललचहीन बाटी, चोरा चोरा कुल चीज हमरे घर से ले लो जातो ही, और देखो कैसन हमसे पैसा के मांग करत बाटी। हाँ नहीं काओ, इतना अपने मर्दे के जेबी में से काट कपट 1000-500 कई के बटुअरे है 2000 रुपया, अब पूरा ये हमार बेगिए झाल ली हैं। काव कहा थी, औते हुई है तार हड़पम्प। हाँ, बोली बा कि नहीं हमें बोले के बाटे कि तोरे खिलाफ बोल देई। अरे नहीं, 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 सड़प्पा बहिनी, हमरे खिलाफ नहीं बोले के बा। जौन हम तुसे कहे ही, उ बोली उ। हम तुम्हें 2000 रुपया दीत है, ठीक है? लाओ, तब निकालो, ही लागे, ही लागे निकालो। बाद वाला सिस्टम ना रखियो, नहीं तो तू ना भुलाए जाबो, भुलाए। ई लागे दियो, तब तोहार काम होई। ये तू भतार काटो नहीं काई। हम कही कि कमा कराए ले, बाद में देब तो भुलवाए देबे, लेकिन ही लागे लेके रही लागत है। लाओ जिज्जी, ज्यादा सोचो ना, लाओ। लियो बहिनी सड़प्पा, 2000 रुपया बाटे, एकदम ताजा ताजा कड़ी कड़ी नोट लियो। अब हमार काम कई दिहू। ठीक है, ठीक है, हम चली था, हाँ? हमार हड़पम्प औते होई है अब कौनी ओर से। ठीक है, ठीक है। थोड़ी देर बाद। सड़प्पा भौजी, हे सड़प्पा भौजी। अरे हम आपका भैया होई, सीधे हमार नाम लइका भौजी भौजी बोलत हो, अच्छा नहीं लागत है जेठ जी। अरे पूरे गांव मोहल्ला में तुम्हें सड़प्पा भौजी भौजी सब कहा था तो हमहू कह दी था। अच्छा हमें कुछ बात करे का बाटे तूसे। अरे जेठ जी, सड़प्पा भौजी बोलत बोलत का कपारे चढ़ जाबो का? हैं? चुल्लू भर पानी में तुम्हें डूब के मर जाए चाही। हम भयो होई भयो, जेठ के नाम पे तू कलंक है कलंक। हमसे का बात करे बा तूसे? हैं? का बात करे के बाटे? बड़की जीजी का हम बुलवाए ले जाने कि नहीं? अरे सड़प्पा भौजी, तू तो हमें गलत समझत हियो। ऐसन कोनो बात नहीं बाटे। उ का है ना, बस हमें कुछ पूछे का बाटे। हमरे माई के 2-3 दिन पहले बैंक वैंक में देखे रहियो? अच्छा, अच्छा, ई बात। हाँ, हाँ, हम बैंक में गए रहन 2 दिन पहले। हम खाता खोलवावे के रहा, हमरे जौन बलमू हईन बम्बई से पैसा भेजथिन, तो बोलत रहिन जाई नया खाता खोलवाए लियो। तो वह गए रहन बैंक में खोलवावे, तो तोहरे माई का, तोहरे छोटके भाई का देखे रहन। अच्छा, तो माई हमार कुछ पैसा वैसा जमा करे गई रही कि निकाले गई रही? नहीं जेठ जी, वो तो पैसा जमा करत रहिन तोहरे छोटके भाई के नाम से। हाँ, उन्हीं खाता में कुल जमा करत रहिन। अच्छा, पैसा जमा करत रहिन। तुहें अंदाजा बाटे सड़प्पा भौजी, कितना तक जमा करत रहा हुइहाँ लगभग? अरे मोरे मैया, ई तो मटकी हमें फंसाए चली गए। ई तो बतइबे नहीं कि कितना बतावे के बाटे जमा करत रहिन, कितना नहीं। अब हम केतना बताई दियई? कलप्पा भौजी, बताओ ना, तुम्हें मालूम बाटे केतना जमा करत रही हमार माई? अरे जेठ जी, अब लगभग तो 2 लाख रुपया रहा होई, 2 लाख। 2 लाख रुपया माई हमरे भाईवा के नावे जमा करत रही, बिना हमसे पूछे पछुआरे, बिना हमरे जाने। अब हे जेठ जी, आपका मालूम बा कि नाहीं मालूम बा, हमें का पता? हम तो जौन देखेन तौन हम बताए दिहन। हाँ, जाओ आपन काम करो, हमहू के करे दियो, नहीं तो केउ देख लिया ना यहीं पे हमें तुम्हें, तो झूठा मार खाए जाओ, हाथ गोड़ टूट जाई तोहार, जाने। नहीं, नहीं, कलप्पा भौजी, हम जाइत है। बताओ ले हाल, आँख मून का माई के ऊपर भरोसा करत रहन, सारा कमाई ले जाए, ले जाए माई के हाथे में रखत रहन, और माई हमार का करत ही? चोरी चुप्पे ले जाए, ले जाए हमरे भाई का खाता में बैलेंस करत बाटी, ओकर खाता भरत ही खाता। हाँ, बाद में फिर हमें बाबूजी का ठुल्लू ठमइहैं। ले चली था माई तुहाँ कुंभ नहुआवे। हम तो सोचन चलो महतारी हुए नहुआ हुआ दी, इतने साल के बाद कुंभ आए बाटे, कहूँ ना लइके जावे तुहाँ, कहूँ लइके जाए लायक है नाई। हमार मेहररुआ सही कहत बाटी, तू दुई अखिया ही करत, तू दुई अखिया ही। अच्छा, तो नदीगाड़ू तू यहाँ बैठा बाटे, तुहें हम कब से हेरत है, कहाँ नाचत है, तुहें ना मिलत है हमें। आई गई अम्मा लो, आओ, आओ तो तुहें बतावत है, आओ। ए, हे लतखोरवा, तोर हिम्मत कैसे बा हमरे पतोहे का धोखा देवे का, हैं? पतोहे का धोखा, पतोहे का धोखा हम का देबे? ते हमें धोखा देत बाटे रे माई ते। बात इहर वहर घुमायो भर ना, नहीं तो ये डंडवा देखत है, मार के ना चिंता तो चिता चिता कई देबा, ठीक है? तोर हिम्मत कैसे बा हमरे मेहरारू का छोड़ के आन मेहरारू से लुका छिपी करे के, हैं? रात रात भर फोने में बतुआए के? अरे पतोहिया से केहू नीक बाटे पूरे गांव मोहल्ला और दुनिया दपाट में, हैं? इतनी सुंदर सागर हमार पतोह बाटी गोल मटोल के, तू ओका छोड़ के दूसरे मेहरारू से बतुआत बाटे। के झूठ पूरी कुल बताई दी से तोका माई, हैं? ई कुल बातें नाई बाटे। इही डंडवा से मारब ना, 12 मंडा फट जाई तहार। हमरे पतोहे के ते रोआवत है रातों दिन, सुसुक सुसुक हमार पतोह रोआवत ही रातों दिन, हैं? ओका तोका रोआवत बड़ा नीक लागत बाटे रे कोढ़कटवा। काहे ते दूसरे मेहरारू से बोलत बतुआत बाटे? हमार पतोहिया कोनो हीरोइन से कम बाटी? कैटरीना कैफ और आलिया भट्ट कुल फेल हमरे पतोहे का आगे। तब तो हइये बाटी हमार मेहररुआ आलिया भट्ट, कैटरीना कैफ खान। कौनो कैटरीना कैफ, आलिया भट्ट से कम नाई बा हमार मेहररुआ। हम तो मानत हई कि ये झूठ फूर तूसे लगाई दिस कि हम दूसरे से बोलत बतुआत हई। बात माई घुमाओ ना, जौन तहार हम सुने ही ना बात, अगर वो सुन लेबू ना तो तुहूँ अब कही जाबू कि हमें कैसे मालूम पड़ी गए। अपना जैसे हमें धोखा दिया था बाटी, वैसे हमहू जानत ही का? हैं? हम अपने मेहरारू को धोखा नाई दी था, ते हमें धोखा दिया थे माई ते। का हम धोखा दिया था रे? का हम धोखा दिया था तोका? काहे नहीं धोखा दिया था बाटियो? हैं? कमाए कमाए हम तुहें देता है, और तू ले जाए के भाई के बैंक में पैसा जमा करत बाटियो, भाई के बैंक गढ़ुआवत बाटियो हमसे चोरी चोरी। देखो अम्मा, अब चाहे मारो और चाहे गरियाओ, जौन सच्चाई बा हमरे सामने आइगा बाटे। अब हमरे नजर से तू गिर गए हो। सोचे रहन कि लेके जाब अपने माई के कुंभ नहुआवे, अब ले जाब, चलियो अब, चलियो अब तुहें कुंभ लेके चलब, लेके जाबे ना करब। बड़ी कटाऊ नहीं कई, हम जाबे ना करबे अब, अब हम जाबे ना करब तोरे साथे कुंभ नहाए। ते हमरे पतोहे के धोखा दिया था बाटे, हैं? अब के कह दिस तोका कि हम अपने छोट बेटवा के नाम से पैसा जमा करत रहन, हैं? ये मोरे माई, ई तो घमासान चालू है के दोनों बेटवा और महतारी में। भैया तो डंडा वंडा उठाए कूटत बाटी या नाई। बोल, बोल ना दहिजरा पुतवा नदीगाड़ा, बोल, बोल के बताइस तोका झूठ फूर? रे दादा, रे दादा, कहूँ ये बताए ना दिए कि हम ही बताएन है, हैं? और सासू अम्मा कहूँ ई ना बताई दिए कि हम ही कहने कि ये दूसरे मेहरारू से बतुआत बाटी, नहीं तो बुढ़िया और ये दोनों जने हमें आग कचर दिए। इनके दोनों जनी हमार नाम उगले, ऐसे पहले चली झगड़ा छोड़वाई दिए। है जे कहे हुए, हमें मालूम पड़ गया ना माँ, बस अब तुहें जाने जरूरत नाई बाटे कि के कहिस के नाई कहिस है। पहले तू बताओ कि के कहिस है तुहें कि हम दूसरे मेहरारू से बतुआई थे, बताओ। हमहू के कहिस, हम जानी गए, मने तू पानी भगवा तो का उपरियाई नहीं का? उपरियाई जाई, उपरियाई, तैसे हगो और उपरियाई गए, जानी गए हम। अरे रे सासू अम्मा, ई कुल का हुआ था बाटे? ते टेंशन ना लिया पतोहिया, इन्ने तो हम मार मार के ना लाइन पे ले आइब, लाइन पे। तोका बहुत रवावत ही ना रातों दिन, ये देखी तो कैसे रवाई है, दूसरे मेहरारू से बतुआई है। अम्मा, हमरे मेहररुआ भड़काओ ना, ज्यादा ते होशियार ना बन, समझे कि नाई? हमार मेहररुआ सही बाटी से है, अब हमार मेहरारू जौन कही तौने हम करब। ए जी, उठाओ, उठाओ, ई का बोलत बाटे अपने अम्मा का, हैं? अपने अम्मा से ऐसे क्यों बात करत है? जौन होई गे, तौन होई गे, उठाओ, उठाओ, जाओ, अपन अपन काम करो, जाओ। नहीं मालकिन, तुहे नहीं मालूम बाटे, तू ना सही बाटू अपने जगह पे, तू एकदम सही बाटू। अब देखा, कितना महगर बनत बाटी, रातों दिन हमरे पतोहे के रवाए बाटे दूसरे मेहरारू के चक्कर में, अब आए बाटे पालिश लगावत हो हमरे पतोहिया के। चल दुल्हनिया, एकरे लगे ना रहो, आ चल, चल यहाँ से चल। नहीं रे मलकिनिया, ये हमारे साथे जाए जरूरत नहीं बाटे, हमरे साथे चल, हमरे साथे, ते हमार मेहरारू हो ना। नहीं रे पतोहिया, हमरे साथे चल, ई धोखेबाज के संगरी तोका रहे के जरूरत नहीं बाटे, जौली की सुधर ना जाई ना, तौली केकरे साथ में नहीं रहे के बाटे, चल, ते हमार पतोह हो, चल। अरे मलकिनिया, ते हमार मेहरारू हो ना, ते हमरे साथे रहबे ना, ते सात फेरा हमरे संगरी लिए है, माई के संगरी नहीं, ते हमरे साथे चल। ए दादा रे दादा, फाड़ लियो आधा आधा शरीरिया हमार, आधा तू ले ले, आधा तार माई। पतोहिया, ते हमरे साथे तोका रहे के बा, तो हमरे साथे रहे के बा। नहीं मलकिनिया, हमरे साथे रहे के बा। तो हम तोहरे साथे रहबे, और ना बूढ़ा तोहरे साथे रहबे, हम अकेले रहबे, अकेले। हम जाइत है यहाँ से। तो वो सही बात है, ई धोखेबाजवा के संगरी ना रहबे तो ही अच्छा रही, अकेले रह जा तो की सुधर ना जाना दिगाड़ा। माई नहीं कहने हम कुंभ लइके जाबे, कुंभ जइहें। 70,000 रुपया इनके ऊपर खर्चा करे वाला रहन, एक रुपया ना करबे अब। एक हफ्ता बाद। अरे सखी, हम बहुते मजे में हई। हाँ, हमरे केतना मजा केउ खासे होई। चली मटर लइके आही खेते में से, पतोहिया के अपने दे दी छिलके, दाना ना छौके, बढ़िया मस्त के चाय वाय बनावे, चाय और दाना खाई। अब का बताई तुहें अपने घर के राज, जानत हू सखी हम, अरे हमरे जौन आदमी है ना, हमरे बूढ़ा के लइ जात रहिन कुंभ नहुआवे। हमसे नाई देखी गए, यहर के वहर लगाई के बूढ़ा के हम अपने जाए ना दीहन कुंभ नहाए। हैं, तब का? मने हम घर में बैठी, मोर बूढ़ा जाए हमरे मर्द के साथे कुंभ नहाए। अरे मोरे मैया, ई का कहत बाटी पतोहिया, केसे बतुआत बा? अरे जौन तिकड़म में दिमाग लगाए न सखी, हम अपने मर्द और अपने बूढ़ा में कि दोनों जने में घमासान युद्ध होई गई, युद्ध। हाँ, झगड़ा लगाए दिहन, कहूँ केउ ना जाए पाए। 60-70 हजार रुपया बचाए दिहन, बचाए। मर्दा हमार जात रहा फूका मेरे बुढ़िया के पीछे। अच्छा, तो ई बात है। रुक जा, हम अपने बेटवा के लइके आवत हई। ई झगड़ा जौन कुल भा है, ई कुल हमरे बेटवा में ई लगाए रही, बझाए रही। हम बेटवा के लइके आवत हई, इनका पूरा सच्चाई हम देखावत हई सामने। अरे, 2 दिन पहिले हम ना बोले रहन उनसे कि हमार लाली, लिपस्टिक, बिंदी, टुकली और साड़ी वाड़ी कुल घटी गए बाटे, चल के खरीदवाई दियो। तो कहा कि नदी काड़ू, 10,000 रुपया नाई बाटे हमरे। और 2 दिन बाद में देखत है अपने माई के लइके जात हिन, तैयारी बनावत हिन 60-70 हजार रुपया खर्चा करे। तो ई हमसे ना देखी गए। हाँ, हमरे पीछे 10,000 ना खर्चा करे, अपने माई पीछे 70,000 खर्चा करिए, ई हम हुए दिया? आवा बेटवा, आवा, देख, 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 अपने मेहरिया का बतुआत बाटी। अरे, जब सास और हमरे आदमी में झगड़ा हुअत रहा ना, एक दूसरे के जैसे लागत रहा खुनवा पी लिहे खुनवा। हाँ, दोनों जने जैसे लागत रहा झपट के नोच लिहे एक दूसरे के। अरे, तो ई देख के ना हमार करियाजा जुड़ाई गे, करियाजा। हाँ, लगाए बझाइन जौन मेर के ना कि दोनों जने दुश्मन होई गए हैं, कट्टर का, कट्टर का दुश्मन भए हैं समय। कुंभ लइ जइहें नहाए, कुंभ भेजित है इनका सबका हम कुंभ नहाए। अपने माई और भाई के सिवा ना और केउ जैसे केउ नजरे नहीं आवत रहा हमरे हेडपंपवा का। अब बस खाली हमरे अंगुरी पे नाचत है, हमरे अंगुरी पे। मटकाओ, अब यही अंगुरिया से तुहे नचाई थे, घबराओ ना। तू हमरे और हमरे माई में झगड़ा लगाई है, कुंभ न जाए के पड़े ही ना, तो तू इतना रासलीला रची है। अब हम तहार रासलीला ना तोहरे में नचाई थे, रुकी जाओ। ई कुल का हुअत बाटे मटकाओ? कहाँ, कहाँ का हुअत बाटे? कुछ तो नहीं। का भाई? कैसन हमें मारत बाटे? हैं? केकरे काहे में मारत बाटे हमें, हैं? बताओ, का भाई? मोटका भैंसियो, तू का जानत रहिउ कि तुहार केउ लीला जानी ना पाई? हमरे महतारी में झगड़ा लगाई दी है, हैं? काहे किहे रे तैसे? काहे किहे बोल? कैसन झगड़ा? हमरे तो कुछ समझी में नहीं आवत बाटे, का कहत है? मार के समझाई का? आय तब तोहरे समझ में आई? रुक जा, तो तुहाँ कचर दी अच्छन लतवन मुकवन, तब तोहरे होश आई पाए। अरे झिन्नन का बिटिया भतार काटो, बेटवा और महतारी के प्यार तुसे नहीं देख बर्दाश्त भा है। आग लगाई दिहु हमरे बेटवा महतारी में, झगड़ा लगाई दिहु कि ऐसे लड़ाई बाजे। अपना बड़ा नीक बने के कोशिश करत रहिउ। अरे नीक बने के लिए करतूत कई जाला, तोर करतूत बाटे नीक बने के नजर मेरे मोटा की भैंसिया, हैं? ई कुल ते काहे किए है? कुल सुने न तुअर हम कुल, हैं? 10,000 रुपया तोहरे पीछे खर्चा नहीं कर पाइस हमारे बेटवा, तो तू हमरे और बेटवा में झगड़ा लगाई दिहु कि हम कुंभ न जा पाई। गे भैंसिया पानी में, लागत बा बतुआत रहन अपने सखी से, ई बुढ़ंची कुल सुन लिहिस। बेटवा, तू हमें कुंभ ले जात रहे, 60-70 हजार रुपया फूक के खर्चा करे ना, ऐसा नहीं बर्दाश्त भय। यही नाते हमरे लगे आए है, ई कहत रही कि हमार मर्दा हमसे नहीं बोलत बतुआत है, हमें रोआवत है, पता नहीं कैसे फोने में रात दिन चिपका बाटे, दूसरे मेहरारू के पीछे पड़ा बा। यही नाते बेटवा तोरे लगे गए रहन, हम पूछत रहन, लड़त रहन, बाजत रहन। ए माई, इहे मोटकी इहो हमसे कहिस है कि तहार माई और तहार भैया बैंक में मिला रही, सड़प्पा भौजी देखी हैं तुहे तोरे माई का। हाँ माई, तहार कुल पैसा तोरे छोटके भाईवा के नामे जमा करत बाटी। सड़प्पवा जौन घुपटैया भतार काटी बा, उ हमें कब देख लीस बैंक में, जब हम बैंक में कभो गइले नाई है तब? हमें का जरूरत बाटे बैंक बैंक में जाए का? जब तू हमें लाके पैसा दियत बाटे, खर्चा बर्चा हमरे में दियत है, हैं? तो हमें कौन जरूरी बा दुई अखिया ही करे का? जब खर्चा बर्चा जौन लागत है हम तुसे मांग लीत है, तो हम अपने बेटवा कैसे ना दे दिए उठाई के, हमें दिए करे छोटका नहीं का तो? अरे हे मोटकी, ई सड़फवा कब देख ली जब हमार माई बैंक गइले नाई बाटी तब, हैं? तोर मी इहो तो नाई कहूँ मिली भगत बाटे, बोल। अरे, अरे, उ का? सही से बोल, सही से बोल, कैसे देख लीस माई के सड़फवा, हैं? सड़फवा कैसे देख ली जब माई बैंक में गइबे नाई किया, बताओ? बड़की जीजी, ए बड़की जीजी, तनी हिम चीनी दे देता बड़की जीजी। चीनियो आने आए क रहा, अब नाहीं तो अब बना, हे नाहीं तो। भल किहू सड़ेप्पा भौजी, तू आई गयू हमरे घरे चीनी का बहाना, तुही से काम रहा हम्मे, तोहरे घर ही आए वाला रहन। का जेठ जी, तहार नियत बहुत खराब बाटे। भौजी भौजी कहत कहत सही में तू हमरे कपारे चढ़ा जात बा। तुहे तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाए के चाही। जेठ के नाम पे कलंक है सही में। का बात करे के बाटे हमरे घरे आवत हो दादा तू? कमी बाटे बड़की जिज्जी में, जौन तू हमें लाइन आवत बाटे आओ। चुप रहा सड़प्पा भौजी, बड़ी नीक बाटी का तू? करिया कुलाटी ऐसा है, तुम्हें लाइन मारब हम? अरे कुछ और बोले चाहित, हमें बोले देबू कि नहीं? कुछ और बोले चाहत है? का बोले चाहत है तब बोला। अरे हे भुगतारी, ते हमें कब बैंक में देखे है? आज तक हम बैंक का कबो शकल नहीं देखे है, ते हमें कैसे बैंक में देख ली है, हैं? हाय my God, लागत है बड़की जिज्जी पकड़ी गई का? हैं? भेद खुलत बाटे का इनका? ई बीचे हमहू आई गएन। भाग जाए यहाँ से, नहीं तो 2000 रुपया कहूँ बड़की जिज्जी हमसे बाद में मांग ना लिया। अरे जेठ जी, हमरे घरे मेहमान आई गइन, हमार लड़का बुलावत बाटे, हम जाइत है। ए, क्यों नहीं बुलावत बाटे? हमरो सबके सुनाई पड़त है, बहिर नाई है, ठीक है? बात दो दिका जाओ ना, बताओ हमें कहिया देखी हुआ है। आवत ही कि तोहरे मर्दे का बोलाई, बोलाई दो चार हाथ दिए तो कान के नीचे तोहरे, तब तू बोलबू का? अरे नहीं जेठ जी, हमरे मर्दे के ना बुलाओ दादा, नहीं तब पकड़ के हमें कचर दिए, कचर। ओ का है ना, आपके मेहरारू हमें 2000 रुपया दिए रही कुल बोले के लिए, ई नाते हम जौन कही तौन हम बोल दी हन, हमार कोनो गलती नहीं बाटे। माई नहीं कर, एक तो ई लागे एक टपक पड़ी, ऊपर से हमार नमो उगुल दी, मिलो तुहा एकांत में तब हम बताइब। ठीक है भौजी, अब तू जा सकत हू, जाओ, चीनी हमरे नाई बाटे, खत्म होई गवा हमरो। ठीक है जेठ जी। अब बोल मोटकी, तोका मार दिया जाए कि तोरे नैहरे तोका छोड़ दिया जाए, हैं? बोल। अरे नहीं, नहीं, नैहरे रे हम नहीं जाबे, हमें माफ कर दिया। लेकिन ते मोटकी ऐसे काहे किए है? अरे सासू अम्मा, हम का करी, तोहरे बेटवा से हम हार गए रहन हार। जब हमार लाली लिपस्टिक खत्म हुआ था, इनसे कहा तो इनके पैसा कौड़ी कुल आग लग जात है, जर जात है, सुलुग जात है। 2 दिन पहले बोले रहन कि हमार कुल खत्म होई ग बाटे, चल के बाजारे से खरीदवाई दियो, तो कहिन पैसा नहीं बा। और 2 दिन बाद सुनत है कि तुम्हें 70,000 रुपया खर्चा कइके ले जाथिन कुंभ नहुआवे, तो हमसे नहीं देख सोझाई गए। ई नाते हम ई कुल किए ने। मोटका भैंसियो नहीं कहे, इतनी गिर ग बाटी तू। आई रे, एकर बोरिया बिस्तर बनाओ, एका ले जाके माई के लगे छोड़ के आवत है। अपने किहाँ एकर गुजारा बसर ना होई। अरे नहीं, नहीं जी, हमें माफ कइ दे, तोरे गोड़े गिरी थे। हमें हमरे नैहरे ना छोड़ो, हम नहीं जाबे। हम ऐसन कौनो गलती कबो नहीं करबे, हमें माफ कइ दियो। मोटका, तू अब 70,000 पे परेशान रही ना, अब 1 लाख खर्चा करब अपने माई के ऊपर। और लाली, लिपस्टिक, बिंदी और साड़ी, कपड़ा का जगह 2 साल तक तो तू अगर ना मिलियू, तो तुहा हम बताई, कुछ भी तुहे लाई के दिया बनाई, कुछ भी नहीं। चाट, चाउमीन, फुल्की जोन रोज रोज तुहे लाई लाई खियावत रहे ना, अब कुछ नहीं आई, कुछ। तारी है सजा बाटे। अब बोलियो कि हमें 10 रुपया, 5 रुपया दे दियो ना, तो वो ना मिली अब। हाँ, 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 ठीक है, ठीक है, हमें कुछ नहीं चाहिए, लेकिन हमें घर से ना निकालो, हमें माफ कर दियो। जाए दे रे बेटवा, जाए दे, माफ कर दे मोटकी भैंसिया का, ये ऐसे ही आग लगाउनी बाटी। हाँ, देख नहीं सजाती है। यहाँ से जा, जा, आँखी के सामने से हमरे दूर हो, दूर होने के बाद झोंटवा उखाड़ उखाड़ के मारब, खून में खौलत बा हमार। चल माई, कुंभ जाए के लिए तैयारी कर, एकरे नाते जौन हमरे सब जाए ना पाए ना, अब से लेके चली था तोका कुंभ। चल तैयारी कर माई, चल। हाँ।